अरे यार, पहुँचत बा। अरे यार, अरे, सब तो का है, घंटा 2 घंटा हो गई तो सबका अगरबत्ती जल गई, मोमबत्ती जल गई। जानता विजय भाई, कौनो अमीर लड़की से हमार शादी हो जाए ना, हमार लाइफ सेट हो जाए इसकी ना का। ओकर बाप इतना अमीर रहा, पूरा जिला भरे में ओकर पेट्रोल टंकी रहा है। जौने से गाड़ी घुमाई, तुरंत ले जाए तेल भरा ले इसकी ना का। ओकर बाप इतना अमीर रहा, जब हम कही हमका पैसा चाही, कहा 100 करोड़ लेबे, 200 करोड़ लेबे, हम कही हमका 700 करोड़ चाही, तुरंत चंद से हमरे खाता में ट्रांसफर बना दे इसकी माँ का। रोज सवेरे हम सोने चप्पल पहन के चांदी के लोटा में हीरे के पानी भर के लैट्रिन करी जाए इसकी माँ का। और जानता है, जौन अपने देश के प्रधानमंत्री है, वो आवे रोज सवेरे हमरे हियाँ यार झाड़ू पोछा लगावे। इतना अमीर हो जाए, एक दाएं बस सेट हो जाए इसकी माँ का। जानता हूँ, सबके घरे में बंदूक रहत ना, पूरा तोप खड़ी रहा हमरे घरे में इसकी माँ का। ए भाई, दो चक्का, चार चक्का बात छोड़ा, हवाई जहाज खड़ी रही हमरे घरे में इसकी माँ का। इतना बड़ा सपना ना सोचा। का भा? सूरत देखे अपने शीशे में? सूरत तो ना देखे भाई, हम अहमदाबाद तक गए, अहमदाबाद में हमरे फुफ्फा रहत हैं। वो वाला सूरत ना है। तो? अपन थोबड़ो देखे शीशा में। देखे तो का कौनो कमी है? लागत तो है कमी। का भा? हुआँ गाँव में भंडारा है, तू सब इहाँ बैठा है। चला चाचा बना सत्ता मारे सबका लाई चला। चला, चला। तो का करेंगे तो का? इतना देर से का नौटंकी का करे यहाँ तू? चलत ही ना, चला। हाँ, चला। हे यार, अभी यार चाचा कह रहे हैं यार कढ़ाई लाओ यार, गाँव में भंडारा है यार। चल। तू बैठी बाटू तू दुई जनी? का करी? चाचा कहे रहन कराही लावे का, अब वही चलबे हुआँ पेला जाबे, तुसे जानता है ये? चला, तू बैठा है। तू तो भेजे है ना? निपुर गया, चला कराही ले आ। चला जल्दी, जल्दी। चला, जल्दी आवा, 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 चला। कराही लावे के बा, हियाँ बैठा। कै बजे भंडारवा शुरू होए हुआँ? ने जौन हुआँ बैठा रहे हूँ, चाचा इतना तेज गरमान है आज, ज्यादा हुआँ तो आज पेल रही है, चला। चला। बता रही कराही ले जाए, बत का बने हुआँ तो बैठा है तू दुई जने। चला ले चल के। अपने मुँह में ला लेते हैं यार। मुँह फमाए, हमें न कर ही तो का? चला। हमें दिखाता ही तो का? नहीं, चला। अरे यार। अरे यार। ये तो दारू बात है। रोज रोज ही। कहाँ गए सारे, कब्बे सुनन सारे, कहे रहे कराही लेके आवा, मगर आज तक दिखाई ना पड़े सारे। कहाँ गए सब उधर? अब तो सारे का इतना मार मारा, वो मार मारा कि आज के पूरा कब्बे से प्रोग्राम हो ये बात सुबह से आज तक अबे कराही ना लेके आया। कब से कहे कि घंटा हो गया इनका। दौड़ा, तोहरे जाति दौड़े पड़ता है। का करी? चाचा इतना तगड़ा गरमान है आज, ना यहाँ तहाँ आँख निकाल रहे हैं तो बतावा। चला। हाँ, चला, चला, नहीं। दौड़ा। जल्दी, जल्दी चला यार। मार खा। नीचे रख के चला। हमको माफ कर दे भाई, चाचा मारिए। सर्विस तो का है, एकदम क्लियर है भाई, सर्विस, सर्विस से ना गाड़ी। ये बता दे यार। चला। अरे मोबिल बदलवा रहे अगले सीजन में। अरे आज पहुंचे। अरे ये तो अरे, सब तो का है, घंटा 2 घंटा हो गई तो सबका अगरबत्ती जल गई, मोमबत्ती जल गई। ये आई, ये आई। कहाँ गए? ये, देखा, ये खेतारी में बैठा रहा ना सर, गुटखा खात रहे, तब से कहते चाचा चला हाथ तो नहीं। ये बोला। 200 मिनट प्रोग्राम है, अब पूरी समय बाहर हो दिया है। इनका कढ़ाई ले काजी काज लगा। इनका कब से कहत ही चला घरे, नहीं तो चापा जाबे करे रे तू। लेकिन ये हुआँ बैठ के गुटखा खाता है। 10 ठी हो, 10 ठी हो, नहीं 10 ठी हो। चाचा, झूठ बोला था। चला, चला जल्दी प्रोग्राम चालू करा फटाक से। चला, चला। अरे, अब बात आगे जी मंगावा ना। हाँ बेटवा, राम तो जीवन। हाँ बेटवा, शंकर बोला। हाँ बेटवा, कहा? तोहरे तान सब्जी बनावत है। सब्जी बेटवा बहुत बढ़िया बने के चाही। सब्जिया खाए के जगहिया तू आपन अंगुरिया खाए लेबे। नहीं यार, अंगुरिया ना खावा जाए, सब्जिया खावा जाए। नाही, अंगुरिया खा सकत है। यार, तोहर नाम बहुत विचार है। नाम विचार ना है ना, हमार काम विचार है। हाँ। हाँ। देखा ना कैसे खटखट गया है। हाँ, हाँ। जैसे कलछुलवा हेरा तो वैसे खटखट गया है। धुआं, धुआं उजरात है। एकदम है, देखा यार, लपाने डाल या चाचा कर देते। जानता है चाचा, हम अब इन्हें पहले बता देता ही, पूड़ी जैसे छने और सब्जी तैयार होई बा, तुरंत हमें इनके पहले चाहिए। बैठावा हो, बैठावा इनका कढ़ाई में। हाँ। बैठावा, बैठावा। अरे, बैठावा कढ़ाई में इनका। ए, उठावा, उठावा, बैठाई। मारा बे कंटा कढ़ाई में बैठावा ना का तैयार। हाँ। पूड़िया जब छन जाए तो हमें पूड़ी भैया में पहले देवी देवता के पहले चढ़ावा जाए तब खाबे कि पहले तू ही खा लेबे? खाई ले, खाई ले, वाह, खाई ले। अरे यार, ये भंडारा के चक्कर में 4 दिन से हम खाना ना खाए। अरे भैया, भंडारा पे चढ़ाए उढ़ाए के आई के, ओकरे बाद खा जा, सबको थोड़े सब खातिर बनता बा यार। हम 4 दिन से नहीं, 10 दिन से ना खा रहा, अब खा। तोरे सब खातिर बना है हमार। अरे हम तो इनकर तोड़ देबे धई के। अरे तोड़ा चाहे खींचे, कौनो दिक्कत ना है भैया। अरे तो का बताइए अब। तो भैया, वो आ गया, माई आई गया, चढ़ाया मैं बस, माई क्या नहीं। हम मांगी चाहे तो हमका तुरंते खियाया। हाँ, तो का भाई मांग लीना, दे नहीं, करइया में बैठा दे, तू की भाई। मांगा? कैसे किलो? ना, ये चढ़ावा दे तो भैया, खावा दे। हमको ना खियाओगे तू? ना, ना खिया। लड़कन भूखान है भैया, लावा सब चढ़ाए आई भगवान देवता भवानी के, तो फिर हाँ, ले। आया। कहाँ रहू बाजी? के आग लाग गया, जल्दी जा। ठीक है, जा चढ़ाए आई तो। आजी हो। जल्दी चला। अबे तक कहाँ रहू? हमरे से कब से आग लाग गया, इतना तेज भूखा नहीं जान ले। अरे भूखान रहा जाए, महामाई के चढ़ाई आई, गाँव के देवघारी यही, माता भवानी यही, उनका चाही पहले उनका दई देई, तबे तो तू सबे खाबे। वो तो लखत रहे हमसे कब। अरे जल्दी जल्दी चल तू आजी, बहुत तेज भूख लाग गया। चल सही भैया। जूतवा उतार के। चल सही। जूता उतार दे। जूता हम उतार दे। हाँ। खिला ली। चढ़ावे दे। इतना तेज भुखाई गया तू, रस के देरी ना सबर बा तोहरे अंदर। मुझे भी तो लील खुद है। हमको गुड़ पे ज्यादा दूधी है। सबका एक बराबर मिले गुड़। हाँ। अबे बता देते। वाला लेबे। पौतुन उतुन ना जैसे। खाबो खाना ना खा रहे का आप नहीं खा रहे? खाए रहा थे बेटवा, मिला का करे, लड़कन के पूरी देख के बहुत, उन्हन के पुड़िया देख के बहुत लालच लागत है कि कब पाई, कब खाए। हम कहते परसाद हम ये खाबे नहीं करब। चला घरा सारे कहीं खा भंडार डायरेक्ट तोड़ दे। अरे खा लिया, यहाँ स्थान पे आए हैं। हाँ। तेरा दाई नहीं, तेरा दाई।